माई। का भैया? बुआ नहीं का अब? भैया, हम कैसे बताई है? कैसे के बताबू? तोहार फोन दे दे, बस हे लाल कलर निशान लगाई है, टीप देवा करा, फोन उठिए का टीप देवा करा, लग जाए। ये बात ना है। तो अब एक बिट्टी फोन ना किए रही है। अरे लेकिन कहत रहे इतना हमें किया था कि तब। अच्छे लगा के देखी का? देखा, पहले पूछा। आई लगावत क्या? को लगावत है। ले जा कर। हाँ, हेलो बेटी। कब आवत हऊ? हाँ। काहे? अरे, बूढ़ा बहुत पूछ लेने का आखिर। और का, आवे आराम से, कैसे पूछे? देखा तो आज भतीज कहा तो आवे, का पूछबू के उसे जिन पूछा करा। चली आवा। के डांटे? हम अपने यहाँ बोलावत हनी तो के डांटे? तू चली आवा यहाँ। के क्यों डांटे ना कह दे, बुआ काम है और। देखा कहा था तार भतीज। का नहीं, हम चला जाए तुरंत ही। देखा यहाँ जाके तैयार हो बाबा, जब वहाँ चला जाए, तू चली आवा ना। हाँ, अब बुलेरो कह दे, चला आवे जल्दी से। अरे भाई, ये तो आप हमें का कहा भैया, हमने कहा ही नहीं। बुलेरो। फिर कहा? बुलेरो। फिर ले हो। देखा तो आज भतीज तो हमें भेजा था, तैयार हुआ जाता ना नहीं है। अरे हम न जाब, ड्राइवरवा जाई जाने, जैसे हमहू सोचे संगे जाए, लेकिन नान के ही थोड़े न जावे ता। अरे नान के लड़के ना जाते हैं, बाप रे बाप। हमें रास्ते नहीं पता बा, वहाँ पता नहीं क्या कौन जगह चला जाए। अच्छा, चला ठीक बा, तैयार आ, जात हम गाड़ी लेके। अब के हड़का बताओ बुआ। अब के कुछ कहे ना, तो तू हड़का के रहो। कह दे बिना पूछे चले आवा, के का करे? हाँ, हड़काए खूब देहो। कह दो हमार भैया भतीजा या हमें चाहत है, तो तोरे हर के 100 रुपया बा। कह दे। हाँ, चल तैयार हो। देखी मऊ पापा कहाँ गए हैं? जा देखा। हाँ। हला माँ फोन कर लीजिए। दे रख दी, चार लगा दी। जा देख के आवा। देखे अब का कही। चल अब तो बता दिए भाई, बता दिए भैया। ठीक बा। हाँ, हाँ, बता दीजियो। अब चली हम आऊँ घर। बेटी चली आवा, चली आवा, के फोन करे नहीं आई दे। मैं घर वाले वहीं ना देता। अब हाँ, ये बेटवा का हो भाई? का? ये तो टेंशन में बैठी हो। का बताई बेटवा, तोरे बुआ कह रही, "चली आवा, चली आवा।" अब का कहत है ना कि हमें केहू आवा ही नहीं देता। अरे हड़का दे, कह दे। अब का हड़काए दे, हड़काए तो रहे ना कि चली आवा ही है। तब अरे ऐसे ना, हड़का तरीका और तेजी तेजी बोले से खुदे डरा जाएंगे। अरे बेटवा, हमरे तेजी ना बोले आवत ना। तब एक काम करे, पापा लगे चला, दुआरे बैठे हैं। बाटे? और का, चला उनसे शिकायत कही। हाँ, उनके काहे के परे, काहे से ना, वो आवत ना है, अच्छा नाहीं लागत बा उनके लिए। लेकिन पापा को बताए कि नहीं? पापा से बताई दे कि ना बताई, मैं चलो बताई दे। चलो ठीक बा, बताई दे। अब चल। का बताई, हमें बड़ा टेंशन हो काहे के बुआ इतना दिन हो गया, ये ना? हाँ, हाँ, आज 1-2 साल हो गया बेटवा। हाँ, चल। चलो भैया, चलो ये बैठा, हाँ, देख ले है। पापा हो। का? बुआ नहीं है का आपकी? का भा? भाई फोन कर कहे है, कहे भी जा, हम करे घर वाले रोका था, कहा था, जी ना आवे। अरे आवे का भा बाटे, घरे वालन का मतलब बाटे। तो नहीं आवे तो काहे से नहीं, का दिक्कत है? ए, काहे? अरे नाही, अइहे बहुत दिन होइ गए। आज 2 साल गए होइ गए बाटे, अइहे ना। उसी फोन का है के? अरे केहू जिन पूछा, केवल बुआ लगे लगाए देने, पापा चली आए बुआ। ऐसे ना आवत केहू। घरे गार्जियन से पूछो। अरे गार्जियन से का करे हम पूछी, कौन है भाई गार्जियन? जरूर यही कुल हौ, ऐसे कुल होत है। गार्जियन बहुत कुल होत है। अरे गार्जियन फार्जियन, हम अपने बिटिया फोन किए, दमाद के कह दिए। इतना महंगा रहे हो। ना सकता हो तो का कौन दिक्कत होए, घर के ऊपर हो क्या भाई? ऐसे क्यों करत है? ऐसे अच्छा से ज्ञान देते हैं। अच्छे तो ज्ञान दे है, 2 साल हो गए। 2 साल हो गए। चल, अब फोन लगाए, पूछ लेते हैं। भाई रे। हेलो। पापा कह दे, कह दे, उनका हड़काई बुलावा दे जल्दी से। हाँ, का पर कैसे ना होता का? अरे, वो जो वैसे के कहे से? नाही, ऐसन बात ना है। ऐसन करा ने, ना आवे देते हैं, तू आराम से रह। अगले साल। का? अरे, अगले साल? का? रुकी रहा पहले। पहले पूछ ना, फोन कर दिया है। ऐसा न हो, घरे से ऊपर होई के ना कौनो काम करे से। हाँ, माई भाई जीव होबे करत है, जौन बिटिया बहिन नैहरे आवत है, माई जीव खुश हो जात है, सही बात है, कुल सही है, लेकिन झगड़ा कई के ना आवे चाहे। और रही बात, हम डरात ना है, चाहे हम जाए का आई, कि का करी, बात ना है, लेकिन बात ई बा, रहे घरे दुआरे वही बा। हाँ, कह दिए भाई, माई भाई, भाई, हाँ, हम तो कहे, हम समझत है, लेकिन ऐसे कौनो, ठीक बच्चा रखा, राय दराम, चला गए पालाऊ, जब आऊ तो टेंशन नहीं, हम आ जाए, खुदे हाल चाल हो गया, ठीक रखा। का भा? ऐसा ना, वो घरे झगड़ा झंझट करके आए तो अच्छा लागे। केथा के झंझट? ओकरे घरे वाले को बुढ़िया ना आवे देता। ए, बुढ़िया का करेंगे? अरे फिर वो बुढ़िया मारे बचावा जाबू तू? हम ना मारे तो अपने पतोह बुढ़िया कैसे मार दे? जब ओकरे घरे बतावा से दिक्कत बा तो तू ना कह, तू परेशान हो। जा तब अब तो सब आ जाते। जा, पापा बुआ ना आए, हम आऊ जाते रिसिया जाते। तो सब रिसिया जाते, होई काम। अच्छा, जा, जब ना रिसिया था। ऐसा बात समझा करे, बुआ है ने। आई है, लेकिन तो है जब गुस्सा अरे, लगे। बहुत दिन हो गया। बहुत दिन हो गया, का करी बतावा? अगर माई कहते हड़काई बुला लियो, तब जब चली आते। हड़काई बात ना, तो चली आए। ओके, घरा वाले। हाँ, तो हम गए घरे। दहिए। जाके तब आई अगले साल। अब चला, हम सब चली तब यहाँ से। चला जाए दे, जब बाल टूटा है। अब माई नाल लड़के ना है, रिसियाई जे, इन्होंने ऐसे कहा था। हाँ, तो चला ठीक बा। चला जल्दी से कुर्सी ले। ले आ कुर्सी।